नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है ब्रेड के किनारा के बहुते स्वादिष्ट नाश्ता। तो सबसे पहले तो ब्रेड के किनारा का मिक्सी मा डाल के पीस लेवे। तो हियाँ हम पीस लिहन है, आप यही मेर एकदम बारीक पीस लियो। तो हियाँ हम ले लिहन है आलू, तो लगभग तीन से चार उबला आलू रहा, जिका हम कद्दूकस कर लिहन है, और एक कटोरी जौन अब हमसे ब्रेड का पीसा गा रहा, तो वह ब्रेड क्रम्स का एमा हम डाल दिहन है। एकरे साथे हम एमा डाल देबे दुई हरी मिर्ची बारीक काट के, एक शिमला मिर्च और एक प्याज का भी बारीक काट के डाल दिहन है। तो सब्जी का आप एकदम बढ़िया छोटा छोटा टुकड़ा मा ही काट के और डाल दिहो। एके साथे हम डाल देबे चाट मसाला आधा छोटा चम्मच और एक चौथाई छोटा चम्मच मन हम डाल देबे काला नमक और आधा छोटा चम्मच नमक या फिर स्वाद के अनुसार, और एक छोटा चम्मच एमन हम कुटी लाल मिर्च डाल दिहन है। एकदम बढ़िया चटपटा लागत है। आप मिर्ची अपने हिसाब से कम ज़्यादा भी कर सकत हो। तो एका एकदम अच्छे से मिला लिया जाई। तो एका एकदम बढ़िया से हम मिला लिहन है। तो अब एका टिक्की के आकार मा बनावे का है। तो हाथे मा लगा लियो हल्का सा तेल, ताकि चिपके ना, और थोड़ा थोड़ा सा आलू का ऐसे लइके एकदम बढ़िया गोल गोल टिक्की के आकार मा एका बनाए लिए का है। आप देख सकत हो कितना आसानी से ई बनी गा। तो बस यही मेर के सभियो हम कटलेट का बनाए के तैयार कर लेबे। तो ई सब बन चुका है। अब एका तले का है। तले खातिर हम यहाँ तवा महन थोड़ा सा तेल ले लिहन है। अगर आप चाहो तो ज़्यादा सा तेल मा कढ़ाई मा भी तल सकत हो। तो इमान हम थोड़ा सा तेल डालेन, और जब तवा अच्छे से गरम होइगा तब तेल डालेन। तेल अच्छे से गरम होइगा, फिर जितना भी कटलेट आसानी से आए गवा तवा मा, उतना डाल दिहन है। और जब एक तरफ से अच्छे से पकिगा तब एका पलट दिहन है। एका दोनों तरफ से एकदम बढ़िया सुनहला रंग आवे तक पकावे का रहा। तो आप देख सकते हो कितना बढ़िया से एमा रंग आ चुका है, एकदम कुरकुरा बना है। तो हियाँ हम कुलियों का एक प्लेट मा निकाल दिहन है। एका आप चटनी या फिर सॉस के साथ खाओ, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। तो आप एका बनाओ, खाओ, अपन अनुभव में कमेंट करके बताओ। अगर वीडियो नीक लाग है तो लाइक करो, शेयर करो, चैनल का सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।